जई घुघुरी टाइम है। का जानी पैसा कौड़ी व्यवस्था भा कि नाहीं, कहाँ से तैयार करी, कैसे? हाँ। का हे मावा हे, चनसवा खोल के बैठी यह दुअरवा? तो का तोहरे बच्चे बड़ा शर्म बा। चनसवा ना खोले तो का करी? ये दुअरवा के बा, के देखात है? अरे सड़क है ये, देखात ना तो ओका केहू? अरे केहू देखबो करी तो का? नौकरी वाले मनसेधू मेहरारू होई है। अरे नौकरी वाले के आओ तो का करबू तू दुआरे? हाँ। चनसा खोल के बैठबू। हाँ, हाँ, देखा। और रच के लाज शर्म ना बे, हम खड़ी है, कुर्सी बैठी हूँ। अब ला, ला, बैठ जा। हाँ। जरी जाइन, जैसे कुर्सी पर रच बैठे, इनका फाटे लगा, तुरंत जरी जाती है। तोर ना शर्म लागत है, हम खड़ी है, बुढ़ापा होई के तू बैठी हो। तो का भाई, में का होता? पैसो मंगाऊ? किस पैसे? अरे खिचड़ी घुघुरी में देब हम अपनी बिटी के। तू तो अपन लखत हो। शर्म कर तू, शर्म। हर महीने तोका पैसवा ही देई हम। बड़ी शर्मी बिटिया तोहार है, तो मन हम का करे? बिटिया तोहार है नहीं। अरे हमार बिटिया है, तोहर नंद है। नंद तो आधे हकदार है, ये का जान लिहू। अरे बूढ़ी, तोरे लाज शरम ना, आधा हक देबे। और का, जब तैने खिचड़ी घुघुरी देबे, तो हम का करबे? कि तू तैयार करू। आजकल जेकर बियाह हो जात, ओकर हक ना रह। बियाह ना बहुत बात दूसर रह, के डेरात ना जाए। बियाह भा बाटे, लेकिन हिसे हिसे होत है। अब चाहे ते आधा ले लिए। अब नहीं, हाँ। आधा देबे? हाँ, दे। आधा देबे? हाँ, का करबे? ऐसे कूच देब अगर आधा दे के नाम लेबे। लोलवा कूच नहीं पाऊ, जानू। अबे हमारा अधिकार बाटे, आधा दे देबे। जब तू खिचड़ी न दे पाऊबू, अब मान ला थोड़ थोड़ कुल कह दे, तू एक बार ये सामान होई गया, त लेके पठाई दे। अच्छा। पैसे कौड़ी मंगा लिए हो तू। और जब तू ना मंगाऊबू, तो भाई हमार जो समझ में आए, ओका हम करब जरूर। तो अच्छा, खेते के धमकी देत है। और का करब? शरम ना, ई संडिलिया देखत है, उहे जौने दिन खेते के नाम लेबू, यही संडिलिया, संडिलिया कपड़वा तहार पीट ले आऊ। अरे, तब कहे, चलो पीटे, चलो आज के आज हम वह संजय फोन करी, बोलाई के देखा अपने बिटिया के, बोलाई के भियान सबेरे में का फैसला कर दी। बुलाओ, उही ना तुमका रतिये मार फांसी से लगाए दे, गटई अरे चला, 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 तब तो फिर तोका हम जेल में सरैया आउब। सरौबे? हाँ। बाप आवा? हाँ। हमार मनसेधू पुलिस है। पुलिस है, लेकिन तोर मनसेधू नौकरी चली जाए और तोरो घमंडो बुतवाई जाए। का करबे? जाने? का करबे? हाँ? जेल में कइ देब तोका। कहिए करबे? और उहू को नौकरी चली जाए। देखी से बा औकात, हिम्मत बाटे। औकात, बिना औकात के। तब वही बिटिया के धोआ मूसा लगा रहे। पता न का दे दे बिटिया मार, उनकरे मुड़े पे। पता न का हमारी बिटिया के देता है। समझ में ना आयो, कितना रिस लागत है। वो हरामजादन जब तक अरे जा, दो चार घर छुछुए के सीख जावा, ना समझ आवता है। जब तक रहिन हरामजादिनिया, तब तक हमार एकदम जिंदगी नरक के रहिन। जाए के बदबो पीछे ना छूटत। इहू हरामजादिनिया अपने महतारियों के लेहे गई होती, तब सथवा चली गई तो। अरे तोर माई जात है, तोहर सथवा, जहाँ जहाँ के बाटे। हाँ, जात है। जात है। काहे ना चाहिए? यही समधियो लाई रहत क्या? और हमसे ना आई है अपने महतारी के नहीं, अपने तोहरे बिटियो के नहीं, जात है, समधियो वाला आई जात है। अच्छा, दमादो लाई बिटियो करत है, समधियो लाई अपने जात है। हमसे ना आई है, तो कहाँ से जाबे? तोर माई ने खिचड़ी दे, उ करत है, तैयार तो करत हुए, तो हम दे। तो खिचड़ी दे जात ना? हाँ, तो वो हम तो वही खिचड़ी कर। भाना का करे, 5 कट्ठा लादो है। 5 कट्ठा लादे रहे तो वही लादे, महा तोहार कुली होई गे। उ तो बिदाई अलग से रही, बिदाई गाँव में दुनिया लादत है। तब तो कहूँ दुलहिन, पहली खिचड़ी है। दुलहिन समझ ला, 10 दिन पहले भले जात समझा, अब खिचड़ी कई दिन रह गया बाटे, खिचड़ी जात है समझ। तब हमसे तू खुश करा के हम कहे चल हरामजादिन के दा कैसे छुट्टी होई, तब तो बहुत ज्यादा, तब हम खुश हो गए, चला सुकून के रच के नींद लेब, चैन लेबै। नींद चैन जिन ला, पहिल खिचड़ी है, जानू। जा, हमरे त एकदम लागत है, हमरे थाड आई जाए। तोहरे बिटिया करकूत सुनत सुनत और तोहार सुनत सुनत। हाँ। खिचड़ी त भेजत हौ, कई जगह खिचड़िए भेजू, इहे बताई। कई जगह तू भेजू है? चौथी जगह गई है, चौथी जगह खिचड़ी जात बीसन साल से। हाँ, सुना, सुना, उहो सुन ले। सुनाई दे। सुनाई दे? हाँ, सुनावा। चौथी जगह जाए, आ चाहे 100 जगह जाए, अच्छा। 150 जगह जाए, लेकिन तोका खिचड़ी देइ के बे त देइ के बे। मतलब तोका समधी इतना पसंद आया, हाँ। ताकि 150 समधी पावा। और का? तू बिटिया तो उ तो कहा बे कि एक बिटियो नौ दमाद। अच्छा, नौ दमाद। तो हमरे इतना बस का ना है ना, ठीक बा, इतना ना है पगार उठावत है महीने के कि तोका हम 10-10 दाएं खिचड़ी देबे, 10 जगह जाए, 100 जगह का जाए। हमरे 10-20 बिटिया हैं, एक बिया कुल पूरी करबे। हमसे नाहीं मतलब, अपन ले जे बुढ़िया, जे खेत बाड़ी बेच दे, ठीक बा? ठीक बाटे, चला, चला। हाँ। जब से अब लड़के बच्चन होई, खिचड़ी ऐसी जाए, चाहे पहली खिचड़ी यह है। या स्वेटर ना चुहात है, स्वेटर ना हमें खरीद दिहू। हमार मन से तू जितना पगार भेजत है, कुल ही बिटिया के टेहटावत रहबू, भेजत रहबू। ये जड़ात ही है। स्वेटर तो मोटाई के मारी नहीं आए अपने लेहे यहू। साल स्वेटर इतना मोटाई गई है। अच्छा। सोचा तो कैसे कैसे बेइज्जत करी इनके बिटियो के, इनका स्वेटर न ले, दुनिया देखे तो हँसी है सारे को देखा, पतोहिया के ना पहिरे आवत रहा भाई। बतिया ना, अब कभी तू बहाना कर, छत्तीसी बूढ़ छत्तीसी बिटिया जैसे, तो जैसे छत्तीसी तू, वैसे तोहार छत्तीसी बिटिया बाटे, ठीक बा? तू बड़ी रईस बाटू थी। देखा ताई छुछुआ तो रईस है। ए दुल्हन, तब है रोवै लगिन अपन पूरा बैठ के अब समझ में अब दुल्हन, दुल्हन कहत है, अब नाव लेके चिल्लाबै, हे प्रीति, ये, हे प्रीति, जब कहा, तब निकुरे छेन कबू। तो चिल्ला। चिल्लाब। चिल्लाबे? निकुरे छेन कबू। डंडवा कहाँ बा? डंडवा उठावे जाए तब जब कूचे रहे घर में लइ जाए के। अच्छा, चला फिर, चला, चला तो ओका हम कुचवाउब हरदम, उहे तोहार लोला बढ़ि गे बाटे, सोचत हूँ कि एक दाई मार दे, दुइ दाई मार दे। तेहरइये जवन मार मार तोहका हम ने, अच्छा। कि तोहरे छठी तक के दूध याद होए। तबाई मारे रहे। है कैसे, ऐसे, ऐसे मारे। अरे आवा फिर, आवा, आवा, हरदम ये मारहिन वाली धमकी तू देत हो। जब होए तब ये। तो फिर अब की बताओ। यार देखा हरामखोरा मरबू। उठा ले। अबे, अबे बोले जाता है, बोले जाता है। धान के पास मक्का के देख जाने के नहीं आई। जब होए तब का खिचड़ी दे ले जावे, लोझा पकावत है। नहीं तो ले, ले लिए, तो ले ले। आवा ले तो हो। आवा, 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 चलो। ले, ले तो हो, वैसे लेबू। जैसे हमारी बिटिया कहब वैसे तो हो पाऊबू। वैसे तोहरे भाइयो भौजाई करी। आवे दे। फोन अब्बे आवे दे, तोहरे भाइयो से कुल हम बताओ, कुल लूट सब फोन कई बताई थे। चला, चला देखा केकर सुनत है। देख, कह दे, भैया इतनी छहर बादिन, तोहार बहिन इतनी बदमाश, और कबहूँ अपनी मेहरारू संगे एकर रहाई जिन दिया ना। अरे, ना तोहे मेहरारू के एकदम मारे धजिए हुआ है। हमार बहिन कैसन बा? अरे, तब का? बिटिया के देख तू 150 जगह बियाह करे, शरम ना आए। हम केतना करी, चाहे जहाँ मन हो तहाँ करब। हाँ, लड़त है ये। घरे में साथे बताओ। लड़ाई तोहार जब मन बा तो का तो का हो। चला, चला। पीछे, पीछे देखा। चला। सोचत है कि चल, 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 चल। घरे में चल। चल, भाई, ये तो और खा दुआ। और खा दुआ है। हाँ? देखा है। ऐसे अब भाई जो तू सोचत हूँ। जा, चल, घरे में चल, चल, चल। अरे भाभी। का बा? अरे हम का बताई, इतनी हरामजादिन बदमाश बैतर मार, का बैतर मारे कही जात ना, हरामजादिन ये हमार सास। इनकर बिटिया सात भतार के हे बाटे, सातों जगह पे टेहटाई गई है, जे गए छोड़ी जाते हैं, तै जा, अबे खिचड़ी 10 कठार अबे लदवाए 10 दिन पहले। हाँ, हम देखे रहे। देखे रहो ना, पूरा लदवाए रहे हैं और चैन बनवाए गुजरो दे रहे हैं। आज हमसे इतना मारे हरामजादिन, इतना मारे। देखा तो हाथ मार टेढ़ कर दे मार के। ओकर हरामजादिन आज खिचड़ी फिर पहुँचावे तू जिद्दियन पर। अरे दीदी, जाना तो हो ना, समधियुआ से चक्कर होकर हरामजादिन के। अच्छा। वही समधियुआ के कुल देव दू। अबे बिटियो के अपने सोचता है ये भले बिटियो बहाने वही जवइये बाटे समधी लाए। हाँ, हम का करी? कैसे हम करी ओकर हरामजादी? घरे में लेके आ तू। कैसे हम ओकर देई खिचड़ी, बतावा कुछ। का खिचड़ी भी दे रहा हूँ, दू दिन चार दिन पहले। कुछ बताओ तो। 10 जगह हो जाए, 10 जगह खिचड़ी देत रहा। अब भैया, इसे हम घर में देखी, कतो बुजुर्ग लखन, अब घरे में जाबे, हाँ, तो हमका फिर मारे, हम बाटे ना, यो पगलू कहाँ गए? वही पगला है। का हो? बड़ी चली है शिकायत करे। देखो तो, देखो तो। बड़ी शिकायत करता है, बड़ी शिकायत करता है, बड़ी शिकायत करत है। भाई हरदम हमेशा जब सुनो तब हमारी बिटिया की शिकायत है। मम्मी जी क्या कह रही थी? हरदम हमेशा शिकायत है। बुढ़ाए गए, हमरे नीचे रहबू मम्मी जी। चलो, जब रहब तब रहब, अबे हमार पावर बा, अबे हमार पावर बाटे। तू करोबू तो अपने दिन रात बदे झगड़ा। बस आवे तो दा। ठीक बे। अब की उमरिया तरह घटाई दे। लगे, ये देखा हराम के। कहाँ जाबे? चल। काहे के तोरे चल लगे? तैयार। चल तैयार कर। पैदल मारा ना देबे, खिचड़ी ले जाबे। खिचड़ी देख पड़े तो देख पड़े। ना दे। चल तैयार कर, बोरा बधनी भात बाहर के है, सही दे। अब हम गाड़ी बोलाई लदवाई। जे हरामजादी भर जे। भारे नहीं जे, चल तैयार, ताई दे। काहे खाते? ना देबे तो हमारे जितना खुशी हो उतना हम देबे, तै इतना तोर रगत फानी ब्याटे। बैठ हरामजादी, बैठ, बैठ। बैठी, बैठे ना। बैठे नहीं, चलो भाई, कूद। पूछ दे। अब है, हमका जानते हो, हम जाना हम एक बार जान होए पाप ये लोलवा पूछ दे, वो कह दे, हम दस झटक के राख के लतवा में बैठे कोई नहीं करे। बैठे कहा तने? हरदम जब सुनो तभी है। बैठे तो होते लोलो कुछ, बैठे, बैठे बहुत जल्दी। जान तो ना हमका दांत गिन पीसू। तोसी कुछ पूछवाइए ही जो। का ते पूछबे? चुप्पे से हम बता का ते पूछबे? पहले बैठ। हाँ, पूछ, पूछ तोका हम बताई। काहे तू इतना अपने बिटिया खींच जाए चाहत है? वैसे ही, का करबे? पसंद आ गया है। के कहत रहा है? के कहत ये तोका सिखे से का? 150 समधी ढेरा था। ये तोका सिखे से? ये यार, ये बुद्धि लेके। हाँ, ये कहा राखे लगा खींच ले। हम जिभ ये काट लेबै, वो ना हूँ तो तोहरा। बरगद चपाउब हम, मोड़ा पाँव चुपाउब हम, और गुड़ गहिन हुई समधी कुही बिटिया का बने। बिटिया कहते ही, बिटिया, बिटिया। ए, इतना ताई हमें का खियाए है? बर्गर और वड़ा पाव तै खियाए है? तब के सिखाए? कहिए खियाए रहे? अब उतना ठुसा रहे ना, कहिए खियाए रहे? तोहार वीडियो बनाई, वीडियो। एक दे रहे हैं। हाँ, तो वही एक दे रहे हैं, वही वीडियो बनाई के वीडियो पर भेजत है, जाइए, सच बतावे। और का? हमहू बताई दे, कह दे, हम अपनो खाए रहे, हमको घर में भीतर बंद कई के, अच्छा, अच्छा। कुल अपनो खाए, हमका एक भेजवाई के, खाली हमार पेट बदनाम के है बस। का ले जाबू खिचड़ी बतावा, जब तू इतना ले मानता ही जा। लास्ट जा दे, का का देबू? 10 किलो गट्टा मंगावा, एक बोरिया लाई मंगावा, अरे बाप। 25 किलो चिउरा मंगावा, और? ओकरे ढेर के परिवार बाटे। और? आटे चाहे का मुट्ठी चठरान परोस बाटे, चले मुँह चुराए। जब कुल बोरिया भर भर गए तब जाए के आटे। जानू? और? हाँ। और कुछ बताए दी लागे? अरे, दुई कढ़ाई के ढोंढा बनाई आवा, एक कढ़ाई बजड़ी वाला, एक कढ़ाई बजड़ा वाला। अब एक कढ़ाई का है ढूंढी बांधी आवा, खाड़ उबही के। अच्छा। अब तो सब चीनी खात है, लेकिन थोड़ी ढेर पुरानी चीज चाहत है, शुभ है। अच्छा, अच्छा। कोई पे गोभी कई दे, और आलू कई दे, मुरई कई दे, टमाटर कई दे, अमरूद कई दे, कुल कई दे, वो कुल जब धाई तोहरे नैहरवा से कब आई इतना? हमारे नैहर से जब हम नहीं रहे थे, आवत नहीं है। हमारे नैहर से आए, हमारे नैहर के कोई से तोरे नहीं आए। हमारे कंवारी, हमारे राज में कंवारी चलत रही है। कंवारी चलत हाँ, हमारे राज में कंवारी चलत रही। दौरी ले, तसला ले ले। दिखाता है ना, सब कुछ बात है। अब बुढ़ाई के, तो हम नैहर से आए, वो का हम मालकिन हो, हमारे नैहर बुढ़ाई चली आए। आपको दिखाता ना, सास जाना पर भूखे हमारे नैहर बहुत आए, पहाड़। ए, वो ले जा। नहीं, वो ना लेके जाब, हम गाड़ी के बाटे चार चक्का गाड़ी से लेके जाबे, तबे हेतना के नून से लेके जाबे, रखिए। तुहे लिपस्टिक उपिस्टिक लगाए तैयार कर दे, तू हम का लिपस्टिक लगाए रहाई दे। जाओ, आ रही हूँ, आ रही हूँ, सब नहीं, नहीं, जाओ। ये कुल तोहरे चला बा, एका कुल तू सबे कहे बाटू, गोलछर्रा मारे आऊ, गोलछर्रा? नई लवंडी। नई लवंडी, अब हम तो ना गोलछर्रा मारब, तो है बुढ़ापा गोलछर्रा मारे। हमका बुढ़ापा ना गोलछर्रा मारे। मरबे करा। मारा, मारा तबे तो रोज चार जने घेरे हैं। घेरे हैं। उ तो मार के अच्छा ब्रांड हमसे जब अरे, बड़ी अच्छा ब्रांड है की। देख, जाना तू, जौने पेड़े में आम पका रहत, जौन सब सुंदर आम रहत, उही में सब जाके हेरत हेरत चेका मारत है, गिरा मारत। अरे, ते आम, ते आम है, आम है, इतना मेहनत करही ना तो एक आध दिन पाए, पाए ना तो रोज यही चमड़ा निकलवाई, रोज चमड़ा निकलवाई, बड़ी ओजे, कौआ लग कब्बा की लहटस गोरी है। अच्छा, हाँ। आपन मुँह देख तू। गए रहू ना, हमारे घर में आए के बैठ के खाली चापू है, मोटानू, गोरानू है। हाँ। अगर जब यार भूजी रहू निकोली में आए। अरे राम राम, हाँ। मार, मार खूबसूरती के तू ले ले रहू ना, तुम्हें तो दिहू है। और का, और के देह से? तुम्हें तो दिहू है। झांसी रहू है। हाँ, देखा जाए ना, सुने ले आए रहू, यहीं आओ, भीतर बैठे बैठे बोले, बोले, गाल निकरा है। हाँ, हाँ। जैसे उतरे बाबा को, फक सा जोर हो गया। नहीं, तब का? फक सा जोर हो गया। अरे हाँ, देखा। तब जब सदहा से निकरा ही आ गई है। देखा, बुढ़ऊ और कितनी सुंदर आई है। तब का? कुल मिली जोड़ा दे लगे। सुना, सुना, इतनी सुंदर आई है, इतनी सुंदर, तालो कहीं, अरे, हे, हे गुड्डू, हे गुड्डू, तोहरे मेहरारुआ से ज्यादा निक मार हथवा बाटे। कौनो ई कहे लगे, कौनो कहे, ले, अरे, तब तो निंदर भाई ने, कुल जरा भाई ने। अरे, कुल जर के, हाँ, अरे, तो अरे, वो निंदर तो कुल भी कर पाए। नहीं क्यों तो बखानती। वो है कहाँ साथ, अंदरवा साथ में जरेंगे भाग के। ना, अब तक के वो बाभन कुल ना उतरे, ना उतरे। तू लाते ढोल के बांध आई हमारे। तोरे नैहरवा में जब तक आवा ले आगे है। बोले, अरे, अरे प्रीति, अरे प्रीति, हमसे बियाहवा कइले, नाही त हमका इतनी सुंदर दुलहिन मिले ना। ए, चुप रह। हम रड़ुआ रह जाबे। अपने मुँहे जा, जा, शरम ना आवत है। अरे बनवा से अच्छा छोड़ना रही तो रही है। आज तोरे आरी बगल पास पड़ोस गाँव देश शहर, नात रिश्तेदार सब चला जा। सब जान गए, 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 सब जान गए। जानत है बुढ़िया? हाँ, बताओ, बताओ, जितना हमें चाहे थोड़ा देत है। हाँ। अपने बिटिया कर कुछ सुन। अरे, आपन हाथ ना, देश, का तोरी में हमार हाथ चारू ओरी ही मरहा मुही परत है। ओका देख, बुढ़िया शरम नाहीं आवत है, यही लेके आवत रहू। सात जगह गई है यहाँ। अब 150 जगह कहा तो अपने मुँहे कहा तो हमार बिटिया जा दे, अरे कल्लो, वो कल्लो के तो कहाँ कहाँ जाई, हमरे सोचे तो हमारे बिटिया गोड़ धोनो ना जाए, कल्लो हमें भाई कहा कहे। हमें बनाई नहीं, अरे तो हमें बिटिया गोड़ हमें छहर बात बदमाश। बिटिया गोड़ हमका दे। अच्छा, चाय पानी कोई कर। हाँ, वो करवाए। खिचड़ी ले जाबो। और क्या खिचड़ी अगर देबो कर, हाँ। तो ये देख ना के चलबू तू राज रानी सुना, सुना, नैहरे बखान कहाँ करे, नैहरे हमें थोड़े रहल बा। हमार मनसेधू हमें अच्छे से रखे, मनसेधू को हम चलबे, अब कहाँ हम नैहरे बखान करी? नहीं है। अब गलत में बना चाहे जेठक बना तो भगवान जानते ना, तो भाई ये हमार का बोका बताओ, बुढ़िया, कुछ ना तोरे। ससुरे में का बोका बताओ। कुछ ना तोरे। हाँ, अबे कुल हमार बा, जवान कुछ बा हमार बा। हाँ, हाँ। तो का बात है दे? अबे खाली बस ये कह रहा हो कि नहीं, वो कर, है, कर, है, जैसे का खा पढ़ाई जात है। गजब, गजब बात कहा था, गजब, गजब, गजब। जैसे तू कहा था हुआ, हाँ। यही करत रहे ना, तो तू कब लिए रूप में नहीं करवा? हम तो बहुत कुछ नहीं पाई हुआ, हम तो हम तो बहुत कुछ ले फिर क्यों तो पाई जाए तो हमारे साथ में जवन साथ हम बहुत कुछ ले आए गए हैं। हमारे कितना भला पाई गए। तो तू पता हुआ, पता हुआ नहीं आ गया। तो इस मुगड़ा ना ले चाहे ना, तो ये नहीं लगता पूछ दे। अरे, अब का ससुई दावा कम बे? हाँ। कुछ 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 वाई कुछ जाबो। ये बात बता, हाँ, तू घरे वाला, हाँ, हाँ। पानी लगा लगा। बात तो ना बोलाओ। शरारत नहीं मारा में, खुंचे खुंचे मार। चल के आलू खाना, चल, खिचड़ी दे के, हाँ, चला, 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 हाँ, खिचड़ी दे के, आलू खाना, कोयर पानी में आवा, अगोरू पर आया है। तो काम धंधा का, चल, चल, ठीक है, बस। जैसे तू हमें नहीं चाहता तो हाँ। तू कबो सुखी रहबू ना। अरे तू सराप बताओ ये। हम तो निकल के चली जात। अरे जा, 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 हम तो निकल के चली जात ही। सराप, अरे यही हम कर। अरे गोड़े ना गिरे, तब तक हम का करे तुम्हारे बेटा तोरे गोड़े गिरी रे? केथा बदे गिरी? केथा बदे? जा भाग, हट जा। नांग बदमाश। हम ना जानत रहे इतना कुल दिया लिया कैसे घर दुआर में। चलते ही देखा। अपन हम अपने लड़के बच्चे का अपन पेट हम जियाए लेब। जब तक बूढ़ा और नदी ग्याड़ू हमरे गोड़े गिरे नहीं, तब तक हम जाओ ना ये घरे। चलते अभी हम फुल्की वाले भैया से पूछ लेबे, चलते ही है। कहो बात है। अरे वाह। हमका अपने दुकानिया पर रख ले। आवा, चला, ले कितना पैसा तब देही? ए, जो ले आधा, आधा ले लो। आधा देबा ना? ठीक बाटे, अब हम चलते ही, घाटा हम बेच देते हैं ना। ठीक बाटे, बेच दे। फुल्की, फुल्की खा लो भाई, फुल्की, फुल्की खा लो दादी। फुल्की वाली, फुल्की वाली, दादी फुल्की खाई ले, कहाँ जात हो? सुन ले। अरे हमरे पेटे में लात जिन मारे दादी, चली आवा, एक ही फुल्की खाई ले, फ्री में खियाई देब, आधा खाई। अरे दादी आ जाए, रुका, फुल्की खाई बहिनी, फुल्की है बिटिया, फुल्की। हमको फुल्की दे दिया। अरे बेटा खाई ला, फोन पे करे के पड़े, फोन पे, गूगल पे, जौन हो, मनी दे दे। बिट्टी, अरे अपने घर से अपने दादी उदी बुलाए लिया, वहाँ भाई फुल्की खाए ले। हाँ, रुको, बुला। ते बहुत खूबसूरत फुल्की वाली आई दादी, पूछे आवा, जा कहे आवा। ऐसे बलाए बलाए फुल्की बेचा करा भाई, बहुत फुल्की बिचाए। देखा, आज वही हमने तोका 2-4 लाख रुपये कमवा देत रही। फुल्की, फुल्की, 1 रुपये में दो फुल्की, एक फुल्की अपने माई खिया, एक फुल्की अपने बाप खिया, फुल्की भाई, फुल्की। अरे फुल्की दे दे हमार बहिनी। अरे दादी, आवा, आवा, बहुत टेस्टी फुल्की, छोला चाट जौने रहत कुल ठुसाई खावा, आवा, ठीक बा, ठीक बा, खियाओ, खियाओ। टमाटर खियाई दे हो। खियाओ। टमाटर चाट ठुसी, छोला नहीं, फुल्की पानी। आंटी, हम अब दे दी। अब, अब भैया, अब, अब ग्राहक लगा है, अब, अब भंडारा भर दे, भर दे, भर दे। इनका संग ना भरबत, के का भरबा? हाँ, हाँ, तो एक बार लगा दे। भरा, भरा, भरा। भर ले, भर ले। मसाला, मसाला ठोक के ठुसावा इनका साथ खूब अच्छे से। खावा तू भैया, खाई ले, फुल्की खाई ले। अरे, गरीबे के पेट में खाई ले, बहुत 10-20 रुपये खाइन, खाई ले भाई। खा ले नमकीन। खाई नमकीन। हाँ। हाँ। नमकीन वाली है, मोटी है ये। ठुसाए, ठुसाए बच्चा, अपने और दादी उदी बुलाए लेवा करे। मसाला डाल, पानी डाले, डाले। इतने चीजों में निस्कान करत है। और कुछ खाई ही? नहीं। अरे खा ले, छोला खाई ले। नहीं, छोला ना खाबे। अरे बहुत हुए सवैया उहे दिन गेहूं दे देगी। अरे दाई देते न, एक दिन रोटी रच हमका से खाए के जतने गेहूं काट देंगे धरे या जना। अरे नहीं माता जी दे दे। हाँ, ये तब का? ठीक है, कौनो बात नहीं है माता जी। गेहूं कहीं दे देत हम का खाबे? जल्दी जल्दी खियावा, चले दूसरा दुआर देखे भाई, दूसरा दुआरे से ले चले बा। फुलकी, फुलकी, फुलकी खा लो भाई, फुलकी। 1 रुपए में दो फुलकी, अपने बाप को खिलाओ, अपने माँ को खिलाओ, उसी में खुद भी सूखी नहीं दी है। फुलकी। फुलकी, जवान लड़के फुलकी। इनका कहाँ कहाँ ले डोलबा भाई ये? छोड़ ले ही गवन, ओथा लवंडे कुल गाँव में है। एका जान लिए लखे रहा। क्या बात? तू अपने भी ऊपर तो ध्यान दा। हमरे ऊपर भी ध्यान, माता की धंधा। हाँ, हम देखा था ये तन्नी के तू बाटू बाहर जहाँ चार लवंडा देखे, तहाँ आज हम रखे रही, इतना बड़ा हथियार है, काट ले तो चलो जाए। हाँ, हाँ। फुलकी, फुलकी, जवान बेटा ना, बुढ़ापा फुलकी, मेहरारू फुलकी। का बेटे लेब तोरा? 1 रुपये में दो फुलकी, अपने माई खिला, अपने बाप को भैया फुलकी। खाई ले, खा। अरे भाई, ये चला देखा था, हमार पतोहिया फुलकी बेचत बाटे, इज्जत बचावे के बा, ओका गोड़े मुड़ के मनाई के लिया चले के बा घरे, मनावा अब। चला, चली, चला घरे, ये का जिन करे इज्जत, ये हमार सबके जिन ला, मुँह जिन टेढ़ करा है। काहे के हमें मुँह बिचकावत हो। तो का कहे रहे, घरे से काहे नहीं कह रहे? अरे, तो का कह रहे, फुलकी पानी तू बेचे? हमार बाप दहेज दे रहा, तो उनका घरे से तोहर बाप दहेज दे रहा है। जिंदगी में हम अपन नहीं, चला, चला, चला। चाट छोला बेचब, जब तक हमरे गोड़े न गिरे, जब हम चले। अच्छा, चला, हम तोहरे गोड़े गिरता ही, चली, चला, चला। हाथ जोड़ा जा तब। चला, ठीक बा, हाथ जोड़ता ही, हाथ जोड़ता ही, सबे, हम ही सबे नीचे हो गया, चला। चला, चली, चला। हाँ, चला, लौट चला। जोड़ा। अरे, जोड़ता ही, हाथ जोड़ता ही, तोहरे गोड़े गिरता ही, चली, चला घरे। हाँ। ये जतिये जिन लूट ले एकदम से। हमरे से ना, ना कि ये काटे, ये संग तोहरे भाइयो बापो काटे। हमार भाइयो बापो ना कहे संघर्ष करे चाहिए, हाँ, ई कह रहे हैं, चला, फुलकी वाले देख लियो, तू संग चली जाओ, फुलकी बेचे कमाए। अरे, चला, बहुत अब बेचू, चला। चला। तो चला, तो हाँ, चला। मैं मारो तो सीधे थाना जावे। ठीक बाटे, चला, चला। चली, चला। चला, ठीक। बोल दो। का दुल्हन, कहाँ तू गई रही फुलकी बेचे? कैसे तू हमें मार खेदू, बेटवा के देखत हऊ तो बहन चौपरी बोलत हऊ। अरे, तोहका हम मारे खेदे रहे हैं कि एडजस्ट रहा, तू एकदम नंगाई जो है, चौपरी हो गया तू। खिचड़ी भेजत है, 10 बार में बेटिया की खिचड़ी कटाल लगे है। उई मारी फुलकी बेचबू तू? और का, हमार जैसे मन करे वैसे फुलकी बेचब, चाहे आलू गोभी बेची, बैगन बेची। अरे आलू बोए खाए में देख, बेचे भी तो का। दावा जी देखा ना, हम फिर चली जाब, ठीक बा? कहाँ चली जाबू? अब जाए न देबै, हाँ। अब रस्सी लगाई बांध दे, बहुत अगर हमका रखा है, खिचड़ी बंद करा अपने बिटिया के। अब आज खिचड़ी बंद कर दे, तो हम अपन नैहर बंद करा दिए। नहीं, हम ना बंद कराओ। काहे के? अबे हम नहीं नबेली, हमरे हिस खिचड़ी आए। आए तो आवे तो तोहरे उहीं से आए, वही में थोड़ थोड़ करके अपने बिटियो के दे दिए बा। वही तोहरे में से दे दिए बा। अगर खिचड़ी ना बंद करबू तो हम चली जब, यही लागे खिचड़ी बंद करा, तब हम रुकब तो रही है। सुना, खिचड़ी बहिन बिटिया के जाबे करत है। तो चुप रहो, दिमाग मत खराब करा, तोहरे चलते ई कुल होत है ना, देख गाड़ू। हमार किस्मत फूट गई तोसे बिया के, तू पुलिस का हुआ है, हमारे एकदम जिंदगी नरक कर दिया है। वही महतारी बेटवा एक चलत हा, वही बहिन की सुने रहे, वही बहिनी जो नंद सारा कुल या वही नंदी भी तू जुटा है। अच्छा। खिचड़ी जाए होए ना बस। अरे भाई, ये इनका कुल जरूर खिचड़ी ही है। अरे, जय दिन हम जियब, तय दिन जाए भाई, ये है, ये भैंस बंद कराई दे। अरे। चुप हो जाओ, अगर खिचड़ी जाए, तो हम सीधे सब चली जाबे। रहबू न। हाँ, अयोध्या जी चली जाब, गया बनारस चली जाब, करे भैया, वही का बोल जात है? देखी तो का बोल जात ना, सब जात हैं गंगा किनारे, कलपबास करे, महू कलपबास करे चली जाब। अब हाँ, कलपबास करे के उमर ना है, हम चली जाब, अब हाँ, इतना तबे अब इतनी नई दुल्हन बलहिन ना जाती कलपबास करे, बूढ़ बूढ़ पर। जा, कुल मिला के झगड़ा ये अब है। मतलब है नहीं, मलकियाना चला है, जौन कुछ है। आजकल नहीं मेहरारू ना डोले सहू, ना बोले सहू, ना गोड़ देखत है, ढंग से खड़ा होता है। अरे, तोहरे आगे, तोहरे आगे। ऐसे ही गोइठी ना देखा, ऐठन इनकरे अंदर बा। हाँ, वही तोहरे बिटिया नंदी के पीछे पड़ा है, वही भी तो ऐठन इनकरे। अरे, उ चाहे जौन तू कहबू, तोहार मुँह ही वैसे बाटे, सुबह सुबह बोलत है। अगर ना नहीं हो तो हम दिमाग नहीं ले, मारा हो शुरू कर दिया था, ये तो। बोल, बोल। ना जा अम्मा बोला जी, कुल मेहरारू चला, ठीक बा, ना जाए, इतना ही जब तोहरे कलहक बा, हाँ, ठीक। तो ना जाए खिचड़ी। अब बस, हम खुश है, अब हम रहबे, अब हमरे कहन चलू तू। हमहू जही तोहरन कहन चली। तो और के, हमरे कुल बात ये तो है। देवर चले, देवरान चलहिन, बेटवा चलहिन, पतोह चलहिन, पास पड़ोस अरे, आजकल नई मेहरारू ताना सा आवे की। उन्हीं चलबे करे, और कुछ अगर हम करबा त ये हम लोलवा ढक कूच देब हीट, वरना चुप रहा बोलबे। जब हमारे सामने तू हमारे सामने हमारे बेटवा के ईंटे उठावत हो, तो का तू हमका, हमका का तू बख्शबू बहिनी? ये तनी देखू, जान, जान के बूढ़, इतनी दौगर भई, ये भगवान करे ऐसन पतोह के जिन पावे, हे ईश्वर, हे भगवान, तू अपने माई बाप कोरा जात है, ऐसन पतोह जहिए नारद केहू को न मिले। अरे माँ। अम्मा बहुत टेंशन से जिन, चुप्पे से ले जा, पैसो देगा, खिचड़िए न जा हम लोग ना। हाँ। हम ले जा, चुप्पे से खाली ले चला आओ। चल। अरे भाई, ये पता पा जे पैसो के तोका भीतर ही मारबो करे। बताओ जी। नंगी ने नारद है, ओका बहुत ही खोद दी। खाली उनके सामने कह दो कि खिचड़ी नहीं आई है। चला, ठीक बाटे। चल, मेहरारू बहुत चालाक है। हाँ, बाटिन तब भाई, जा, जब हुई वाली होई। चल, तो ठीक बा। हाँ। शुरू करत हई ना। अरे भगवान, हमार तो फुलकी बेचब सफल हुई गए बाटे। अब इनका से कैसे मुट्ठी में लेके चलब अपने सासू के, अपने मनसेधू के तो एकदमै मुट्ठी में लेके चलबै। बहुत वही अपने महतारी के कहे में चलत है। बस अब ऐसे हमार घर दुआर हमरे मुट्ठी में चले, कब्जे में रहे, सास ससुर सबके लेके चलबै। चला, तोहरे कहा होए। हाँ मम्मी जी। हाँ, जवन तू कहत हऊ उहै होए, तोहरे मुट्ठी में सब रहे, तोहरे कस बस में रहे। खिचड़ी बंद करवा, तोहर करेजे जुड़ा गदगद होई गई। अरे एकदम गदगद भई गई, ठीक बा? चला नाचा, नाचा, देखा कि जान तोहरो भौजाई मिले, तोहरो की ये गच्चा। गटइया धर दबा दे, मगर तोहरे भौजाई ना। ये देखा, गटइया धर दबा दे। हरदम तू गटइये, गटइये करा, तू ये तनी दवगरिया हू। दबा के भाई। अब खिचड़ी बंद करवा दी हमारी बेटी का, अब का चाहत हो? जा चुम्मा के घर में बैठे। अगर हमरे नैहरन वाले के नाम लिहू, हमरे भाई के नाम लिहू, तो जवन रे तान रे तब गटइया आज ही तोका बाल के कुत्ता के डार देबे, खाए ले ही तोका। तू तो ले, तू तो ले, ले। तोहई कब्बे नोचवाई देबे, नोचवाई देबे। ले, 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 ले। बहुत अच्छी तू हो है। हाँ, अब आई के अच्छी होई है। बहुत। वीडियो हमार तक अच्छी लगी होई तो लाइक, शेयर, कमेंट कर दे जइहीं, सब्सक्राइब कर दे जइहीं। बहुत ज्यादा परेशानी में और तू तो बहुत परेशानी बढ़ावत है, एक तू सब्सक्राइब नहीं कर पावत हर गया हो, देवर लोगे तू खुद तक कहा था यार। अब न होबा भौजी, कब होबा? आजकल भौजी के जमाना बाटे, आवत जा मिले बाभनपुर हमसे, ठीक बा? आवत जा, तू तो हमार देवर आ, हम तोहार भौजी, ये तोहार प्लीज मम्मी जी यही। आवा, काहे ना तू सब सब्सक्राइब करता, कैले हो देवर जी?